ई बुढ़िया एतना पेंशन पावत ही, कबहूँ पेंशन देतिन नाई। अच्छा हाँ, पतोहुन के जवन बा पेंशन दई देई। एक हमार बिटिया आई बा है, ओके बर बिदाई बिदा नाई सोचत हइन कि हाँ, नतिनिया आई बा, ओके बिदाई बिदा पैसा वैसा देब कि न देबै। आज चलत है जवन बा है, बुढ़िया के मीजब, मीजब और चलत है पिसान सानब, पिसान सान लेई और उही से जवन बा है, उनकरे कुंजी के छाप लेबै। छाप लेबै जवन बा, आज उनकरे बक्सा में से चोरी करबै पैसा वैसा, सामान उमान, तब अपने बिटिया के बिदाई करबै। पेंशन पावत ही, कबहूँ देतिन नाही। आज इनका चोरी करबै। चली बुढ़िया के मीज दे, बुढ़िया खुश होइ जाए। चलिए आज। अम्मा, ए अम्मा। का? आओ मीज देई। कैसन आज मीजइ आई हइन हो? एक्कौ दिना कभौ मीजिन नाही। का भा मम्मी, कुछ कहत हो का? द मीज देई। कभौ मीजिन दबाए नहीं, पता नहीं आज कवने खुशी में आई हइन, हमइ मीजत हइन बुढ़िया के अपने भैया। तोहइ का पता बुढ़िया, हम का कला करइ आई है, तू का जनबू? तो हम माल घस के तब तोहरे समझ में आए। अब तू का जानत ही, केतना नौटंकी वाली हम हई, तोहइ मीजब। चला भला रोज त मीजइत। ई वाली मम्मी करा यहाँ कहती, ई वाला मीज देई। मम्मी, मीजइ आवत कि नाई? अब कबहूँ मीजतू हइये न जाए, आज आई हऊ मीजइ, मीज दे, मीजइ त जब मीजबू तब न आए, मीजतू हइये न हमइ तू सभी। तो हमरे मीजइ नाई आवत, चकोटी काट लेत है का? नाही, चकोटी नहीं काटत है, मीज दे। अरे उ पतोह कैसन आज चकोटी काट लेत है हो? कहाँ चकोटी काटत है? मीजत है, चकोटी काटत है। अब सासू से मजाक जिन कर, मीजा बढ़िया से। चकोटी नाई काटत है, ऐसे जवन बा है। छुआई गए होई हाथे से मम्मी। आज जवन बा है छाप लई लेत है, तब जवन बा है समझ में आए तोहरे, आज तोहार चोरी होए तब तोहरे। हमका चलत है बुढ़िया को चाभी लेब तब तो पता ही चल जाए। ऐसे बढ़िया जवन बा है हम पिसान सान लेई, उही में छाप लई लेबै। छाप लई लेबै, होइ गया, हमार काम लहि गवा बा है। अब चलत है। मम्मी, अब तू सोवा जानू, मीज देहे है, तोहरे अब नींद लग जाए ना। हाँ, अब लग जाए नींद। हाँ, नींद। अब मम्मी तो मीजत मीजत सोइ गइन, अब गहरी नींद में होइ गइन। अब गाड़ी अथा जवन बा चाभी छाप लई लेहे पिसाने में, अब काम हमार लहि गवा। अब अपने बिटिया के बिदाई तो कई देबै। चल। चला, अब त जवन बा है छाप लई लेहे, चलत है बुढ़िया के बसके में से अब खोलबै बक्सा। अब जाब बजारे, साड़ी ओड़ी लेबै, स्वेटर लेबै, साड़ी लेबै। एक हमार बिटिया कहत रही हमके, "मम्मी, हमरे अथा नाहीं बा हो, कमरा नाहीं बा।" चलत है 3000 जवन बा निकालब बुढ़िया के अथा में से, बसके में से, 3000 के एक कमरा लेब, स्वेटर लेबै, साड़ी लई लेबै, वो इतने में त अपने बिटिया के विदा कई देबै। चला ठीक बा, अब जात है हम बजारे। हम बजारे गई रहे, पैदल ही आवत आवत हमरे थकाई लग गवा। हमार बिटिया नाई देखाता, बिटिया हमार कहाँ बा है? बन्नी, ए बन्नी। का मम्मी? कहाँ हऊ बहिनी? देखा था तोहे सामान वामान लेके आए, हमरे थकाई लग गा, पैदल ही हाथ पिराई लगा। आई गो लेके साड़ी वाड़ी? हाँ, साड़ी वाड़ी लेके आई गे तोहे। बढ़िया बाटे मम्मी। जाबू घरे कहत रहू ना कि मम्मी हम जाबै। हाँ, जाबै। हाँ, तब हम कहा जवन बा है, तब जाई लेहे आई, बाजार करे आई, या देख के तोहे कमरा लेके आ, बैठे। देखा पहिले बढ़िया बढ़िया बा कि नाही बा है। देखी मम्मी। आ देखा। बा है वो बढ़िया, कितने का रहा मम्मी? ई जवन बा है 3000 क हवई। अच्छा। हाँ। बहुत महंगा ले लू, पैसा कहाँ पावे? ई 4000 क हवई। तो यो मस्त बाटे मम्मी। बढ़िया बा है? हाँ। हम कहा अब हमार बिटिया जवन बा है पहिरे बढ़िया से खेत होई, तो कहत रहो स्वेटर मम्मी हमरे ना, तो स्वेटर ले आई रही। स्वेटर ले दू हमके? हाँ, तो हम कहा स्वेटर ले आई। और कहत रहो मम्मी हमरे एक कमरा नाही बा है। हाँ, तो मम्मी नाही रहा ना। हाँ, नाही रहा, कहत रहो ओढ़े के ना, देखे तो कमरा ले लिहा है। चला ठीक करो। यहाँ देखा जवन बा, कमरवा जवन बा बहुत महंगा क हवई। ई कितने का मम्मी? ई 5000 क हवई। 5000 के ले लो? हाँ, 5000 क हवई। देखा सही बा कि नाही? बढ़िया बाटे। देखा मम्मी। वजन वजन बा बिटिया। हाँ मम्मी, डबल बेड हो ना? हाँ, डबल बेड हवे। हाँ, डबल बहुत बढ़िया बा। हाँ, बढ़िया बा। हम कहा डबल लइ ले तो सब डबल ही देत हैं ने। मम्मी, हम कथम ले जाब, बैग लियाए नाहीं है। कथम ले जाबू? भैया से मांग ली का हमका बैग बा? तोहार भौजी दे दी। भौजी ना दे दी। जवन दलिद्दर बा है, एक ओकर सामान एक जवन बा है, कौनो चीज निकलबे नाहीं करता, एक मीठा जवन मेहमान आ जाते, पानी पिए के देबे नाहीं करते, तोहे बैग दे आपन। तो आजकल के भौजाई अनजान तू जवन हाँ, भौजाई ना दे, जा जवन बा है, खेल रह जान, तोहे लेके आवत है ना, वहीं भरबे। हला बोरिया बिटिया। मम्मी। यही बोरिया में भर ले ना। यही बोरिया में मम्मी ले जाब हम। तब का बिटिया? रह जा तू, तोहे दिमाग लगावत है। दिमाग? हाँ, दिमाग लगावत है, भरतू जवन बा है। तब अब हाँ देखू दिमाग कैसे हम दिमाग तोहे लगावत है। पहिले बुद्धि से काम ले चाहे, दिमाग से। चलो भर। जैसे मम्मी दिदिया के बोरिया में भरत है। तब का करी बेटवा, जवन भाई तहार दिदिया उसे चली आई रही, तब कहत हन मम्मी केथा में लग जाई, तो हम का रह जा बोरिया देते, उ बोरिया में भर देई। रुक, हम अपन बैग लियावत हई। बैग आपन तू देबा? हाँ। तब तहार दिदिया कहत त रहे जवन हम का तहार मेहररुआ ना दे। देखो बिटिया, दिमाग लिहा ना। हाँ मम्मी। हाँ, ऐसे दिमाग ले, तब दिमाग बुद्धि काम दे नैहरे में। ऐसे हम धीरे धीरे सीख ले मम्मी। हाँ, हमरे बुद्धि ले, तब दिमाग काम करे, आऊ ऐसे भौजा। बिटिया माया बुद्धि ले, आऊ केकर बुद्धि ले? हाँ, तब का जे, केकर बिटिया हऊ? हाँ, केकर बिटिया है? केकर बिटिया हऊ? ले मम्मी। हाँ, लेके आई गए बेटवा? हाँ। चलो, बढ़िया बा है। ले बिटिया। मम्मी बता जुगाड़ लगा ना। हाँ। ठीक है, भेज। चल। नहीं तो भाई देता ही, भौजाई दे है ना देता ही। तो भाई देखा जवन भाई भौजैया ना आइबे, नैहरे चली गई बा है। तबे ना। वहाँ कहती चल थोड़ा। नहीं लो ना झंझाट के होता है। हाँ, बोला दे थोड़को देते है। बोला दे ना देते है। मम्मी। हाँ। खींच दो मम्मी। चल, हला रख। रख ही में। निकाल, निकाल। पूरा दे तू सरसराई के जना खाए हो दवाई नाई रहा है तोहरे। लाई खाई के भागा नाई, भौजैया आई जाए ना, तब वहीं लेके जाबू नगद के। हाँ, जीव छेक ले आई। हाँ, यहीं जीव छेक ले। रह जा, बंदौ नाही होता, का चैनियो फेल बा का हो? पुरान सुरान दे हन भैया। अब जवन हा भला तोहे मौके पे इहो दई दे, बोरिया में भर के देत रहे, तब नाहीं देखत रहू। भला दिमाग लगाओ, बुद्धि से काम होई बा। तब जाबू? हाँ मम्मी, चलत है। चलबू? तब का करी, 2-3 दिन से आई है। तब बिटिया पैसा त बा नाहीं, देई का तोहे बिदाई? राहत सामान, साड़ी दू, ओथा दू, धुस्सा दू। अब एहने में कुल पैसा चुक गवा। स्वेटर लहू, जात पैसा हाँ, तो पैसा नाहीं बा, चला आनी सम्मत आऊ ना। बाद में निकलबू तब वही बुढ़िया से चुरौबू फिर बुढ़िया पेंशनवा जब मिले ना, हाँ, फिर आऊ, फिर दिमाग लगाऊ ना, तो फिर तोहे देबे पैसा। अब ना सामान देबे तो पैसा ही तोहे दे देबे। हाँ, फिर दिमाग लगाऊ, हाँ। मेहमान के बुलाई, हाँ, तब जा। तो चली। ए, इधर भाई दे बोरिया, हरिया। मेहमान यहाँ बा। जाई दादी से मिल ली मम्मी? हाँ? दादी से मिले जाबू? मिल ले, नहीं कहीं गई ना। हला जवान भाई, बिटिया के विदा करत है, लियाई हुआ जा, ने? चलो ठीक बा है। हला विदाई, जेब में तोहरे पैसा नाई देत है रे। ला, जल्दी मम्मी पा लगी। खुश रहे। जा दादी से जाबू मिले? दादी से मिल ले ना, दादी कहीं मिली नहीं। जा मिल ले, अच्छे। चला मेहमान, ऐसे। जात है दादी। जात हऊ? हाँ। के आए रहे? तहार दामाद। चल अच्छा जा। जा ना, था गाड़ी वाड़ी बढ़िया जगह टाइम से मिल जाए साधन जानू। ठीक बा दादी। जा, अच्छा चली छोड़ दे, नहीं नहीं रहा तो से डोलाए ना, हम चली जाबे। बुढ़ाई गई। मिलू बिटिया? हाँ मम्मी। बिदाई उदाई दिहिन दादी? दादी का देही? नहीं दिहिन ने? फुआ है तब देही का नतनी के देही? हाँ, ऐसे ही बिटिया के न देही, तोहे नतनी के न देही, बिटिया उनकर आए तब देही। हाँ। चला ठीक बा है, तब चलत है, छोड़ दे। जात है हम, जाए दे। चली जाबू? हाँ, मेहमान हम चली जाबे त। जा, अब तो मेहमान पाए हो, उछलत के जाबे करबू। जा तब, जा। हाँ, तो जा, जा, सकेरे चला जा, जा यहाँ।